करी थे जीजी। खुश रहो ललका, खुश रहो। का भा, कुछ बहुत उदास लागत हियो, का भा, कुछ भा है घर? हे जीजी, हमार करमवे फूट है, तब का करी? घरा होबे करी, जौन मन कहे तवन होए, का करी? हमार करम ना आगे आगे चलत है। तेली क बिटिया, न नैहरे सुख न ससुरे सुख, जनते ही हो हमार कौन हाल ही। का भा ललका, बतइबो का भा, बताओ का होइगा? हे जीजी, आज सुबेरे हम उठन तो हमार दाँत पिरात रहा। अब दाँत पिरात तो हम अपने देवरानी से कहन कि आज तू ही बनाई लियो। मने बताओ जीजी, जब से उनके लड़का बच्चा भा ई, तब से कुल काम हम ही करीत है। वो बाट अलग रही, वो सकमा होई गई, सब जब चाहे तो कुल काम किहन धरेन, उनके सौरी सांगा पार किहन। मने जीजी, एक बात ही बताओ, हम कौनो दुख बीमार होई जाई तो का एक दिन वे नहीं करे लायक ही? काहे नहीं करे लायक ही ललका? मने कई लिए चाही, अपन जौन दो चार काम उनके पहुँच में हो तो कई लिए चाही, ऐसे कैसे नहीं करे चाही? मने तो का भा, तो कुछ बोल नहीं रहा कि ना करबे, का होइगा? हे जीजी, दो चार काम कहा थी, मैं एको काम उन्हें अड़होही नहीं जात रहन। सोच रहन चलो कौनो बात नहीं, लड़का बच्चा बा है, ठंडी महीना बाटे, अपन चुपाई मार अपन लड़का लिया बैठी रहा करे। लेकिन जीजी एक बात बताओ, आज हमार दतवा पिरात रहा, जनते हो दाँत के पीरा कैसे हुए, और हमसे चलवल नाई जात रहा, हिलत रहा जैसे मुँह तैसे, इतना तेज पिराए कि का बताई जीजी। तब्बे हम कहन ना जीजी कि का ना है, बनाई लियो आज तू ही कई लियो, हम लोग लड़का पकड़े बैठी रहबे। लेकिन ना, जैसे करे लागी जीजी तैसे पुन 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 करे लागी जीजी। अरे हमार जीजी का बताई, इतना बोली, इतना बोली कि मालिक हमरे लिहिन सुन। अब मालिक हमरे सुन लिहिन जीजी, तब जनते ही हो के सुधिरात है वो, जुड़ते हुए गए उधिराए। अब मालिक का उधिराए गयो में? अब वो करत रही, बोलत रही, गरियावत रही, जौन मन कहे तौन करे, मने एक रोज पर करे परा तो जुड़ते बोले लागी, तो मालिक का उधिराए को में का जरूरत रही? तू कहत हो जीजी का हुआ उधिराने? उधिराने तो उधिराबे किहिन जीजी, मरबो किहिन। बताओ, दाँत पिरा रहा, गलवे पे चटकना मारी नहीं, सोचो हमार का हाल भा हुई जीजी, अपने बताओ। मारिन? अरे मोरी मैया, अब जुग नाई रहिया। मने तहार तबियतो खराब, तुही मरबो किहिन दादा, उन्हें कुछ नहीं बोलिन छोटकऊ का, बूढ़ऊ नहीं बोले गई दादा कि काहे मारत बाटे ददई हो। देखो, मने निर्दोष के सतावत कैसे नीक लागत है सबका दादा। जीजी बूढ़ा का बोले जइहैं, बूढ़ा तो और मजे आइगा। लेकिन जीजी हमरे बड़ा रिस लाग है जीजी, हमार मन कहते कुआं ताल ले ली जाई, डूबी मरी जीजी, हमार नहीं मन कहते अब घरे जाए कहिया, हम जाबे ना करब घरे, जाई थे कहूँ डूबी के मर जा, छुट्टी हो जाई दादा। एक दिन हमरे जिंदगी सुकून नहीं है बकई। ऐसे कैसे डूब मरबू? मने एक बात ही बताओ, तू डूबी जाबू जाई के, तहार लड़कवे का करिहैं? जब वो एक रोज बनाई के देख भा तभी हाल किहिन, और तू ना रहबू तो तोहे लड़कन के कौन गति करिहैं? तुहे का पता है, जौन मरे चल दिहियो? तब तू ही बताओ जीजी, हम का करी बताओ ई? मने एह मेर महिया हम कौन मेर जी पइबे? अतना हमार दाँत पिरात है जीजी, बताओ हम का करी? कुछू ना करो, चलो चुपाई मारी के दवाई खाओ, हमरे यहाँ बैठो, ओकरे बाद जब आराम होई, जाओ अपन अपने लड़कन बच्चन का देखियो सुनियो, और उनसे तो बोलियो ना, मारिन है ना, बोलकारियो ना उन्हें। सही जीजी, जितना हम सताई जाई थे, उतना शायद केउ दुनिया में सतावा जात होई। जितना हमरे ऊपर सब तपता जनावत है, खाली केथू खातिर जीजी, कि हम पढ़ी लिखी नाई हन, हम दहिया जो है जो नाई लान है, यही के नाता जीजी हमें बहुत सतावत है, का बताई। हम तो इहे कहबे जीजी कि जेकरे दहिया के दिए भसवट ना हुए, ते दादा बिटिया ना पैदा करे बपई, नहीं ओकर जिंदगी एकदम बर्बाद हो जात है जीजी। ई जो जमाना बहुत बेकार है जीजी। कुछ नहीं बेकार हो जात है। अब वो पहले के सोच वाला आदमी नहीं रह गए, अब सभे नया सोच रखत है, ठीक है। अब का ना है, दान दहेज केहू नहीं लेते होते, अब सबके बिटिया सुखी रहती। पहले के जमाना जाए दियो, अब वो तहार पहले के बूढ़ा बूढ़ा हुए तो उनके अपन लालच ही कि अब यस हुआ तो ढेर के धन दौलत पाइत। ई नहीं सोचती हैं कि वे झोपड़िया पहिया के ताके ना आवत, ई का नहीं सोचती कि हाँ बियाह होइगा कौनो मियाँ। जितने जे सरियारी पाई जात है, उतने भाव नहीं मिलत है। वो दहेजवा लाई है छोटको, देखतू नहीं है, एको जून बनाई के नहीं दिही, जुरते बाँटे लग होई नहीं, जे दहेजवा लावत ही, ते अब इहे करत ही। उ तो है जीजी, लेकिन हमार का होई, हमरे समझ में नाई आओ जीजी कि हम का करी। एक ये सबे देखे वाले भैया बहिनी बाटे, वो हमार सपोर्ट नाई करते। कतना चक्कर कहन कि तनिहा लाइक कर दिया करो, सब्सक्राइब कर लिया करो, जना पर से इनके सबके पैसा लागत है, नाई कर देते तनी भर। केतना केतना ताना बोली सही थे हम वीडियो बनावे चक्कर में। ई नाई जनते हैं, हर आदमी बहुत खुशी खुशी नाई बनावत है, पता नहीं कौन समस्या हुए तेकरे घरे तब वो बनावत है। मने सपोर्ट करे के चाही ना। हाँ भैया बहिनी, लाइक कर दिया करो, कमेंट कर दिया करो, सब्सक्राइब कर लिया करो भैया। जब देखत हो इतना इतना जने तो सब्सक्राइब करे में, लाइक करे में का जात है, थोड़े सपोर्ट कर दियो भैया। ठीक है, उदास न हो, चलो दवाई खाई लियो। और कह दिया ना, अब लाइक सब्सक्राइब कमेंट सब कर दिया करी है, ठीक है? ठीक बा जीजी। तो सब भैया बहिनीन का हमरी ओर से और ललका की ओर से नमस्कार।